सपना देखे है, आज हमार काम होइ जाए, बहुत खुश है यार। कहाँ जात है यार? रास्ते में टोक दू, हमरे काम में तू पनौती हो जात हो एकदम से। कितना टोक दू तू, तब सोचत है, हे भगवान, हम रोज इतना पूजा पाठ करी थे, हमारे जीवन में कौनो कमवा ना होत है। तोहरे मुँह देख हम रोज जाई थे, तू रास्ते में टोक दे तू हमें। अरे मोटकू, दिन भर तोहे खाली चापे खाना चाहे, रच के बोल दे। नहीं, तोहरे खींच ले भाई। जब देखा तब यमन है, रोज ब्यूटी पार्लर जाबू, कहाँ न कहाँ जाबू, का पैसवा तोहार कुल बाबू देते हैं अरे, का? अरे, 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 शांत है, हमरे बाप के ऊपर जिन जाया, नहीं तो जनता ना इस सन के ना धरतिया उलट पलट देबी ही। ज्यादा ही बोला था यार। हाँ, हाँ, तू ब्रह्मा के बिटिया भव। अरे, तीन देव मिल रक्षा करे, ब्रह्मा, विष्णु, महेश, तो जाब ना। सोच के बोला तनी, सनकावा जिन मुड़वा, नहीं तहस नहस ही होई जाए। ई जौन खाई खाई फरियान है ना, तो ई पचक जाए। बैठे बैठे घर में खाए खाए चापत हो ना। तिया भाव, लाज डर ना लगत है, चपर चपर किहे हो कब्बे के। शुक्र करा चपर चपर बोल रही है, ई उड़ जाए। अच्छा, ये उड़ जाए? हाँ। अब हाँ, शुक्र ना शनिचर हम, समझो, निकाली का? निकाल। निकाला, निकाल देखा, ले। तोहे आज का जाई, तहार पच जाए। अब दोबारा न कभो टोकू न, इतना झापड़, इतना झापड़, इतना झापड़ मारब न। अगर अब दोबारा कभो टोकू, जान तू का है? इतना झापड़, इतना झापड़, इतना झापड़ देब न, मुहना फूल के ना गुलगप्पा होई जाए, समझो? इतना गुस्सा था हो, कह दी है तो जना पहाड़ गिर गया, इतना जिन गुस्सावा करा। तोहार मेहरारू है। तोर यह आदत तोका बचाई लेत है। जा खाना लियावा, खाई ले, जात है सड़ुआनी के लगे, बहुत इंतजार करत बा। अरे बाप रे, तबे तोहरे इतना झटकवई लगा का हमरे बोले से? काहे के मतलब सड़ुआनी के नाम सुनते ही मन फिर रोवे तोहरे। जब ओनही माई देखे के रहा तो ओनही के लियाई के घर रखे होता, हम का करे आई? अब है ओनहु माई खबर ले फोन करब। न पूछब ना, तब कहबू, हमरे बहनिया से ना बोलते। नाही तो सढ़ुआनिया जिन पूछा करा, जब देखा तबे लबर लबर सढ़ुआनी के लगे पहुंचा रहत है। और वो दिन सुनत रहे तू गरहा जौनपुरो लियाई को का? तोहे का तकलीफ होई गया रहते? ओ माई पढ़त लिखत है, तो तू पीछे पीछे चला जाबा। नाही, ऐसे कोनो बात ना बाटे। कैसे नाही? घरे जाते ही आज। घरे के था बिन जाता था, हम लिया चला, हम अपने माई से पूछ ले। हाँ, हम पूछ ले माई से, हम बुलाए हैं। हम बोलावे ना, हम बिटिया है तब तू दमाद है, पीछे तू है। हाँ, पीछे हम ही बोलाए, हम ही हैं। तो नंबर कट गया बाटे अब। तीन सढ़ुआनिया ज्यादा नीक लागत है का? तो लिया चला, मैं नैहरो छोड़ के अपने माई से पूछ ले ना फिर। अरे तो माई तोहे पसंद है, तू बताओ, माई से माई तोहार बोलाए है। अब तू हमसे बोला जिन, जाओ सढ़ुआनी के लगे रहा लेके। कहाँ जात हो यार, आवा। का आई? वो बेचारी फोन करत है, तोहे पूछत है, हाल चाल लेत है, बड़ा याद आवत है। तू जा, वही सढ़ुआनिया के लेके रहा, हम जाब अब ना। काहे कितना गुस्सात हऊ? तू तो हमार जार दी है। हाय, तोहरे बहनिया ना। हमार बहनिया है, नहीं माइक लतव लतव मारा, फूक दे बच जाई। गुस्सात हऊ, याद करत है। बैठता ना, बैठ के बतिया का खड़ा है यार। जाए के लेट होता, कूद के भाग जाबा। अपने माई लगे फोनवा लगाए ले, बुलाए हैं रो। जब काल हम कहे हमें ले जाए चला दर्शन करा लियावत, कहा गाड़ी में तेल ही नहीं रे, पैसा बटबे नहीं किया, कमात नहीं। आज उनके माई बिना पैसा होई तोहरे? नहीं, तेल भरा ले है इन्हें अब। चुप रहा। आज हम जात है, तो फिर तोहे ले चलबे हम। जैसन तू बा ना, आड़ी पड़ोस सब बतावत हमें तोहरे बारे में, जितना कुल ले जाए, ले जाए, चोरी चोरी देबा, मेहरारू में पैसा ना रहे, सड़ुआ में तोहार पैसा निकले लगा। तू गुस्सा जिन, उ बेचारी कितना तोहार हाल चाल लेत है। और रहा दे हमार माई हाल चाल लेके, हमार घर बिगाड़ देत है ना, हमार हाल चाल लेत है। जब जब तू ओकर नाम लेत है, तब तब माँ खून जर जात है। ये समझ ला ना, पाई तो उनका झोंटा है कि खपस। इतना गुस्सात काहे खाओ? काहे ना गुस्साई हो? हमें तो कहो जाते खाना लियावे। मेहरारू बिना कहाँ जात है, इतना तहार खून जर गया, लापस से इतना बमक गया। और सड़ुआइनी मिले बिना, ओके बिना अफनान है कि कब ओकरे लगे जाई हम जल्दी से। तो का करी, इतना याद आवत है, तो तोहार माइयो फोन के हम, भैया चला चुप रहा, आवे। माई छोड़ा। जब चार लड़कियां लेके वहीं पड़ी रहे, तो 1 किलो मिठाई ना आई गया। और हम ओ दिन फोन आई है कि जीजा आए रहन, 2 किलो मिठाई, 10 ठी समोसा लेके आए रहन। उन्हें सड़ुआइनी माई बिना लेके आए। तोहरे नैहरवे ने। नैहरवा जाए चाहे जिन जा, चापे सुहई ना। मतलब तू खाए बिना परेशान हो, ठीक बा, आज तोहे मिठाई लेते आवत है, तू खा ले। तू सड़ुआइन से मिले ना जावा, बस मिठाई हमें ना चाहे कहा। हाँ, तो चला ठीक बा, जा खाना ले आवा और चल थई, आज तू हमें मिठाई लेते आओ। लेकिन तू जाबा ना, तोहे जाए के आई ना। चला हम जाते ना जा, तोहार माइयो गुस्सइहीं। हाँ, गुस्सा है तो मेरे माई हमें लिया है, चलो। फिर चलो, लिया चलो तुम्हें ना। तू हमसे अच्छा, तू रास्ता छोड़ा। हम ना छोड़ब रास्ता, तू जब तक कहबा ना कि हम ना जाब। अच्छा, ना जा, तोहरे बहनी, तोहरे माई, दोनों जने बतिये कट जाए। हम कुछ नहीं, तू ना जाबा ससुरारी, बस अगर चलबा तो लियाई चलबा, नहीं तो ना जाबा। हम फोन घुमा देते अब भाई। हाँ, घुमाई दे, घुमाई देता, वो माई से बतियाई हम करे रे, बनाई दे इतना, जौन जीजा, जीजा भाई है ना, जीजा वाली ना तो भुलाइन जाती है। जब ठीक है, तो हम अपने बहनी से इतना एलर्जी बाटे, तो हम का कह सकी थे? नाही, उन्हें देख के खुश रहा, बहिनी ला, बहिनी पेड़ा खा ले, मिठाई खा ले, पानी पी ले, आग खियाई दे, खाई दे, झर झर। माई दोनों जने आज के बाद हमसे बात जिन किहा, अगर ससुरारी गया तो आज से हमारा रिश्ता खत्म। ठीक बा, तो वही बात में का होई।